बड़ा लागे गरमिया। हे राजा कूलर लगवाई दा, बड़ा लागे गरमिया। हे राजा कूलर लगवाई दा, बड़ा लागे गरमिया। हे राजा कूलर लगवाई दा, बड़ा लागे गरमिया। रात भर नींद नहीं आवेला सैया, रात भर नींद नहीं आवेला सैया, रात भर नींद नहीं आवेला सैया। होत सबेरे लागेला अलसैया, होत सबेरे लागेला अलसैया। हे राजा, हे राजा कूलर लगवाई दा, बड़ा लागे गरमिया। हे राजा कूलर लगवाई दा, बड़ा लागे गरमिया। रात भर नींद नहीं आवेला सैया, होत सबेरे लागेला अलसैया। हे राजा एसी लगवाई दा, हे सैया एसी लगवाई दा, बड़ा लागे गरमिया। अरे हमर ननदिया बड़ी है कटीली, हमर ननदिया बड़ी है कटीली, ओनहू के ब्याह रचाई दा, बड़ा लागे गरमिया। अरे वनहू के ससुरे भेजाई दा, बड़ा लागे गरमिया। ई देखा हम भतार काटो लोगन के, ये भौजाई हुए, एक्के जनी ननद, आ वनहू का भेजाए दा, हियाँ भेजाए दा, हुआँ भेजाए दिया। हमरे रहते ना सबका नौबत आए रहत है, सबका लागत है कि हम ज्यादा खाए ली थी। अरे पियल पियल भैंस सपना पड़ी, 8 बजे से सझइये सोए जइहें, दोपहरिया ले सइहें, सुबेरे ले। इहे करे हमरे रहे ना पौतिन ना, यही के मारा ननदिया के ससुरे भेजावे में लाग रहत ही। ई गोहूँ काटि के अब भूसा भरा नाई बाटे, अब सोती हैं 8 बजे ले, ई नाई कि चल के भूसा उसा भर लिए, जल्दी लाके घरे धइ लिए। देखा तो कहूँ उधर आग लाग सुनात है, तो कहूँ उधर, तो कहूँ उधर। केहू बीड़ी पी के रिंची कोही छुआई दिए तो सगरो भूसा खेते में सत्यानाश होइ जाए, लेकिन कौनो फिकर नाई पड़ी है सोवे के आगे। चल तो ये माई से बताई थी, अब रहि जाब इनके सोन के, जौन बहुत ज्यादा खाए खाए चर्बी चढ़ गए बा ना, जौन कौनो टहल बूत नाई देखात इनके सोन के ना, रहि जाब माई यहीं अब सब देखाए लागे। इनका देखो हमरे सास लोगन के, देखो इनके कैसे सोवत यहाँ दोपहरिया ले माई लोग के खर्राटा मारत यहाँ। देख ले दादा। देखत ह बहिनी लोग, ई आजकल के पतोह के धैना आटे। दोपहरिया सोवै का 8 बजवा होइ गए हैं, खेते में भूसा परा है, एक्को जनी के नाय अवगत है कि मने एक जनी घरे के टहल कैली त दुइ जनी जाई भूसा भर भर के बगिया खेते कुरई दी। हैं? अब जब दाएं उठाया है कौनो खान, त इनके तीन के तीनों जनी के समझ नाई है, नाई है तीनों जनी के समझ कौनो। ए छोटकी बड़की मछली, उठत है तनन कि नाई? यदि अब्बे उठाउब लाठी ना, आ तीन के तीनों जनी के अब्बे बोखार डारब। हाँ। अरे दादा हो, ई कहाँ से आंधी तूफान आइ गे बड़की जिज्जी, आज कैसे देर होइ गे सोवै में। दखिनाई सोवै में नाई, उठे में देर होइ गवा। बुढ़िया बौराइ गई बा, भूसवा नाई ढोवा है। कलिया रतिया में कहे हुए कि भूसा ढोवे का है, जल्दी उठ जाई, लेकिन बड़की जिज्जी खर्राटा मारे लागिन। सासू अम्मा गलती होइ गवा, हमरे समझ जात ही भूसवा ढोए के तब आउब, ज्यादा नाई है। हम कुछ जनते नाई, ठीक है, आज भूसा ढोए के, अब घरे सब घर गोहूँ धई के भूसा धई उठे के चाही बस। बहुत सोइली है, तोहरे सबन के कौनो फिकर नाई है। दुनिया के भूसा खेते में से आई गवा, लेकिन हमरे घरे सब सौते डारे वाली हैं, सब चापर कई देती है। जब से तोहरे सबन के गोड़ परा है हमरे घरे में, अतना नीक सुख हमारे घर रहा है, लेकिन चापर कई डारती है एकदम। सासू अम्मा तंची पानी वानी पी ली तो जाई खेतवा। तो गोटा हा भतार काटा पानी पी है, सीधे खेतन चली जाई, पानी दाना वहीं पी लिहो, टिबुल चलत होए। जा जा घरे, जा जा घर से जा जा। रे छूट गई मेकअप महंगाई मा, छूट गई मेकअप महंगाई मा, भूसा के ढोवाई मा ना सैया, छूट गई मेकअप महंगाई मा, भूसा के ढोवाई मा ना। टप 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 के ऐसे पसीना, जैसे नीर बहेला सीना। टप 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 के ऐसे पसीना, जैसे नीर बहता सीना। अरे भीग गई चोलिया चलाई मा, भीग गई चोलिया चलाई मा, भूसा के ढोवाई मा ना, टूट गई चूड़िया कलाई मा, भूसा के ढोवाई मा ना। अरे छूट गई मेकअप महंगाई मा, भूसा के ढोवाई मा ना सैया, छूट गई मेकअप महंगाई मा, भूसा के ढोवाई मा ना। जीव के काल होइ गया है एकदम से, इहे जान लियो। ई भूसा आए कि का जानी का पैदा होइ गया है, ना इधर से उधर जाता है, ना उधर से उधर, खतम हुए नउवे नाई लेत है, कब से ढोवना ढोवत है। अच्छा बा हमरे जियरा काका, अच्छा बड़के जीजी, और का बताई, ई नाई कि दू ठो मनई लगाइ दे, जल्दी जल्दी ढोए के ढोए उठे, जवन करे तवन घरेन के मनई करे, बहरे के मनई ना, ना 200-400 रुपया फालतू चला जाए। आखिर में काटे बीने ओके ठीक दवाएं कुल दाएं लगाए लगाए के, अब भूसा ढोवे में बूढ़ा के ना पनौती आवत है कि 200-400 रुपया खर्चा कर दे, गर्मिया में मरे छुट्टी मिल जाए। हाँ, हमार बड़के जीजी सहिए कहत हऊ। यही में ना जाना पड़ता, मूड़े क पसीना गोड़े जात है, गोड़े क पसीना मूड़े, कौनो पता ही नहीं है कहाँ पसीना कहाँ जात है। लेकिन बुढ़वा के देखात नहीं है टहल के आगे, अतना अतना टहल करवावत हिन कि पूछो नहीं, मर जाए मनई घामे में। ये तना भूसा ढोए उठे हमार बड़के जीजी, हम तो केहू से पूछब बाछब ना, हम चल दियब नैहरे, अब आउब 2-4 महीना बाद। वही कहत है दखिनाही, हमहू केहू पूछे आछे ना, हमहू चली जाब नैहरे, अपन बनइहे खइहे बूढ़ा। का करही कहे बड़की जिज्जी, जब तोहरे दुइ जनी ना रहबू तो हमहिन का करे रहब, हमहू चली जाबे। भतार लोगन से कउनो मतलबे नहीं है, चाहे मेरी मारे चाहे जिए, कउनो न हाल न खबर, वही माई के लगे फोन कर लेथिन, माई से बात कर लेथिन, वही से हाल खबर मिल जात है। आ माई का कहिए कि तहार मेहरियन कैसे हैं, कैसे नहीं हैं। तो सिर्फ अपन ही दुख देखात है, अपन ही हाँ महा करत हिन, हमनहीं लोगन का तो कह देंगे बस ठीक है, ठीक है। जैसे हमनहीं लोगन का 2-2, 3-3 साल तड़फावत हिन ना, वैसे ही अब अइहें जब 2-4 महीना के टाइम ना, तो हमनहीं लोगन नैहरे रहब, आ नैहरे से आउब ना। सही कहत है ललकी, एकदम सही कहत है, सब उहे हमहू करब, बहुत बौराइ गए हैं सबही लोग। चला हो बड़की जीजी, चला जल्दी जल्दी धइ आवा जाई, अबही तो बहुत ढोवे का है। तना लइके चलती धइ आउब, एकरी बाद आग लगे बारे, चाहे मनई करे चाहे ना करे, हमहू लोग तैयार हो और चलती अब नैहरे, अब ढोए जाए चाहे ना ढोए जाए, यही में गटई बैठी के ढोत ढोत। हाँ बड़की जीजी, सही कहत हो। दुइ जनी अब बिटिया हैं, उनका नाई पठौतिन। दोनों जनी पठा देइहें कॉलेज, हमनहीं लोगन ही मरी घरे से बहरे ले। सही कहत है बड़की जीजी।